ले जाओ लड़िका, हाली हाली, जल्दी जल्दी पेट भर के खात जायो। आज माता जी के भंडारा बा हमरे हियाँ। आय बहिनी, भेजे रहेन कलुआ का कि जा पूरे टोला के लड़िकन का बलाए लावा, अब लड़िकवे पता नाहीं केस बहुत कमे आए, कहाँ चला गए सब। बड़कई जिज्जी बताए दू, कुछ लावे वावे होए तो और कुछ कम बेसी होत होए तो पूड़ी ओड़ी। देखा बड़की जिज्जी, इतने केलवा में होई जाए कि और ले आई? अब बहिनी होए तो जइहें इतने केला में है, ज्यादा लड़िका थोरो है, नवे तो कन्या है। कलुआ के भेजे रहे सुबह सुबह कि जा पूरे टोला मोहल्ला में नेवता दे आवा, पता नाहीं कहाँ कहाँ दीस है, बहुत कम लड़िके आए। अरे बड़कई जिज्जी, कलुआ आ है नेवतवा दई के तो बतावत रहा कि अम्मा हो, सब लड़िकवे पहिले चला गए नेवता खाए, और पूरा टोलवा में जौन बाटे सभे खवावत बा आज, तो सबके हियाँ बट गए, जौन बचा रहे तोरे हियाँ आए। मोटकनो बनई है पूड़ी, सब्जी, खीर, आज यहीं से चोराई लेबे और दुई जून खावे, हमका बनावे के ना पड़े अब। चोराई ली बहिनी, चोराई ली बहिनी, चला मोटकऊ के खाना चोराई ली बहिनी। यही ठउआ से चोराई ले एक भदियाला सब्जी पूड़ी, और बहिनी हो, आपो सब लोग चोराई लिया जा, मोटकऊ बनाए हैं ढेर के। चला अब हम तो ले भाई, हम जात हई, तोरे सब आके ले जा। अरे खा ले जा लड़िका, जल्दी जल्दी, हाली हाली खा जा, खाए के निमका, अब्बे तोरे सबका पैसा देब, पैसा 2-2 रुपया देबे, टाफी बिस्कुट खाए ले जाया जौन मन कहे। सब्जी, पूड़ी, खीर, और हलुआ और केला सब तोरे सोन ताई बनाए है आज, हमरे तीनों जनी मिल के। आज सब खाना तोरे सबका खतम करे के बा बच्चों। अरे हमरे सोन बैठ जात है बहिनी, अबही टाइम लागे लड़कन का खाए में। अरे जिज्जी, एक आध देवी गीत उत गा दे, लड़के खाए बैठा है माता जी के प्रसाद। हाँ, गावत है बहिनी, गावत है। काव करी, भुलाए भटकी जात है, गनवे अनवे जल्दी ना आवत, यही बउआला में बाजी रही थे। भवानी उतरी बाग में रे, भवानी उतरी बाग में रे, बुलाओ मलिया के लाडले को, बुलाओ मलिया के, बुलाओ मलिया के लाडले को, ओ गजेरा ले आए बाग में रे, ओ गजेरा ले आए बाग में रे, भवानी उतरी बाग में रे। ओ गजरा ले आए बाग में रे, ओ गजरा ले आए बाग में रे। हाँ, भवानी उतरी बाग में रे, भवानी उतरी बाग में रे। हाँ, भवानी उतरी बाग में रे, बुलाओ कहिरा के लाडले को, बुलाओ कहिरा के लाडले को, ओ दहिया ले आए बाग में रे। बुलाओ कहिरा के लाडले को, बुलाओ कहिरा के लाडले को, दहिया ले आए बाग में रे। ओ भवानी उतरी बाग में रे, भवानी उतरी बाग में रे। का रे ललकी दखिनाही, अरे यहाँ दुई तसला पूड़ी रखी रही, एक्के तसला बा, एक ठी कौनो उठा लइए का ना तो? आज हम देखत हियो, पूरी सब्जी दूनो चोराए के लायन है, और वहीं सब जनी बैठी रही, केउ हमका देखी नाय पाई, हम इतनी बड़ी चोट्टिन हई। देखू, आँखी में के काजर काढ़ ले, आँखी में के, केउ जानी ना पावे काजर कब गायब होई गए। आज तो हमार मजा बा, मजा एकदम। अब 2 दिन हम खाना ना बनऊ, इहे खाई लेब और जौन बचे तौन धई देबे। फिर बिहान भिन्नही उठ के मुँह धोए के दतुइन कुल्ला करके फिर खाई लेबे। बस, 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 एक्के चीज के कसर रहि गए, ना केलवा लाए पाएन है और ना हेलुआ लाए पाएन है। ई दुई चीजिया तो हम भूलिन गएन। मुला चला, कौनो बात नाई ना, जौन मिल गए उहे बहुत बा, ना तो इहो न हुआ तब काव करित हम। अरे मोरी ददाई रे ददाई, ई तो खनवा इहे चोराई के लाई बा। तबे तो बड़की जिज्जी कहबे करत रही के उठाए लई गए। हमरे समझ जानी बहिनी किए लई गए। देखत हियो कितनी खुश भई बा भतार काटी, हमरे सबका खाना चोराए चोराए। अपने तो रोजी नाई होत कौनो तिरिन के, एक तिरिन आई जाए। हमरे सब इतना मेहनत से कई के बनाई थे, मंगाए मंगाए, खरीदवाए खरीदवाए मर्दे से, लड़ झगड़ कई के। और इनके देखा बहिनी, ये तो खाई जुटी हैं ई कुल। अब बतावा। देखियो बहिनी, माता जी के जौन बा प्रसादी नाई छोड़त, अतनी बज्जर का चट्टिन बाई। देखत गया सब जने, एकरे तंची डेरियो नाय लाग कि कहूँ माता जी एका दंड न दइ दिए। जानू, अब बहिनी ये से ई आँखी में धूर झोंक के उठाए लाए सब्जिया पुड़िया। हुआँ हमरे सौन अगोरत हई बहिनी, कहाँ चली गई सब्जिया पुड़िया, पूरा हेरत हई चारों मून। जो कहूँ हुए तब तो देखाए। ये माई हमार चोराए के आ हैं, हियाँ दाँत चिदोरे बैठी हैं। अरे इनके लुए लौटी बलुए, आज चोरी कई के डकैती डाइ के खाना खाए बैठी हैं। हाँ, ना तो 6-6 महीना होइ जाते, पूड़ी उड़ी के दर्शन होबे नाई करते। ए बड़की जिज्जी, ए दखिनैया, आओ जल्दी से, देख हम चोर पकड़ लेन, आओ। अरे दादा रे दादा, इन्हने कहाँ से आइके फाट परी राम? अब्बे तो पूरे दुनिया में हहोलर कइ दइहैं, हहोलर। हमार तो गजब बेइज्जती होए, नकिया तो कट के हमार भुइयाँ गिर जाए। अरे मोरी ददाई रे ददाई, कहाँ सोचे रहेन चुप मार के खाए के और पी के बैठ जाब, निमुक जाबे हम, केउ हमका जानी न पाए के लई गए। और कहाँ ई भतार काटी आइके देख लिहिस, अब का होए? अब्बे तो हमार खटिया खड़ी कइ दइहैं तीनों जनी मिल के। सोचे रहेन चली आराम से बैठ के खाइत, काहे से हम बनाए उनाए हई नाय, और जब रहबे न करे तो बनाऊ का? अब बहिनी सोचे रहेन यही में से दू चार पूड़ी हम आपो लोग का दइ दियबे। अब बढ़िया फूली फूली गरमा गरम बढ़िया जौन बाटे एकदम मस्त पूड़ी बनाए बा मोटकी मिल के। लेकिन अब काव करी, अब अपने खाए के लाला पड़ी बा, तोरे सबका कैसे दियबे? अब्बे यार तार भद्रा उतारा भद्रा, चोटिनिया। आ काहे हमार भद्रा उतारबो तू? आय, हम बढ़िया पूड़ी छान के गरमा गरम अपने चूल्हा पर से लइके आवत हई, सब्जी बनाई के लइके। अब बहिनी हम कहेन दुई कौर चली खाई गरमा गरम, सुबेरे से भूख लाग बा, तो हमार काहे भद्रा उतारबो तू? नवरातन के दिन तुका झूठ बोलत शरम नाय लागत बा, दांत चियारे, आय? माता रानी के प्रसाद रहा है, आ तुमका खाए के हो तो मांग लियो, तुम्हें सब वैसे खवाए दे। और चोरी लुकवा करे कौन काम रहा है? तू चोराए लाऊ हो? तोहरे तिनको शरम लिहाज बा कि नाय? या देखा, ई साफे साफ देखात बा। एक हमरे तीनों जनी मिल के बनाए है, बड़कई जिज्जी छाने हैं गरमा गरम, हम बेले है गोली गोली बढ़िया। इसको पूरी बने पावत भला हमरे बड़की जिज्जी का अलावा? फूल फूल एकदम डब्बा भय बा डब्बा। और ई हमरे घर के डेलउआ हुए, बड़की जिज्जी हमारे बीने रही अपने हाथे से। अपने घरे के हम सामान ना चीन्हत भला? एक बात बताई तुका, तोहरे डेलवा में कौनो नाव नाई लिखा बा तोहरे सबके, जानू कि नाई? जैसे तोहरे घरे डेलवा बा, वैसे हमरो घरे डेलवा बा, और जैसे तोहरे घरे मौनी सिकोली बा, वैसे हमरे घरे बा, जानू कि नाई? हम तोहार नाव लिखा बा, देखावा कहूँ तोहार नाव लिखा हुआ तो हमका। हम बनाए अपने घरे पूरी बैठ के वहीं के, हम कहेन लावा खाए पी के तंची लोट पोट के आराम कर ले जाई, फिर संझा जुनी सहादा वादा काट ले आई। हाँ नहीं तो आ है हियाँ हमरे जीव का नरक करे। अरे तुका खाए के हो तो दू चार पूरी ले आई में से खाई ले और नाटक ना करा देख के। देखत हऊ बहिनी, कस उल्टा नियम चलत बा, उल्टा कानून, उल्टा चोर कोतवाल का डांटे, उहे हाल होइ गया बा। हमरे घर के पूरी हमका धौंस देखावत हई, दत चियरना। और कहत हई बैठ के दुई पूरी खाई लिया। एक तो हमरे घरे चोराई, ऊपर से हमहू खवाई है। ऐसे लागत हमें सब पूरी आए आँखी देखे है, आ हई हमका ज्ञान बतावे। अब्बे बलाई थे बड़की जिज्जी का और घुघटैया का, अब्बे तार आज भद्रा उतारी भतार काटो। अरे मोरी बहिनी, अब का होए? ए बड़की जिज्जी, आवा जल्दी से। अरे वो हरियाणा ना ढोई हेरा, हे देखा, एक चटकीला भतार काटो लइके बैठी है चोराई के। अब का करी भैया, बाबू, बहिनी लोग, आप लोग कौनो उपाय बतावत जा, ना तो हमारी इज्जतियत चली जाए अब भरे पंच मा। का हुआ बहिनी, का बोलावत रही हो इतनी जोर जोर चिल्ला चिल्ला? आई गई, चला। अरे जिज्जी, देखत हो, भतार काटी है, अपने सबका खाना चोरा के लेके आए बा। चलो देखा देखा, तुमका शरम ना लाग? आए प्रसाद के पूरी चोरावत? अरे तू खेते में चोराए ला डारा, चना, मटर, गोहूँ, आलू, सरसों, गन्ना, धान, गोहूँ, एक तिरिन तोहरे मारा ना आए बचे पावत, और तू प्रसाद के पूरी चोराए लिहू, तोहरे शरम लिहाज ना आए लाग? आए हऊ लेकिन बज्जरे के चट्टिन तू। देखो, हमसे फालतू बकवास ना करो। ई पूरी हम बनाई ही अपने घरे गरमा गरम, हम जात हई खाए, जानू कि नाय? लागो बड़ी जोर के भूख।